शादी के बाद सुन ल का का करे के परे। ढोढ़ी चाटे के परे। फिर ओकर गोड़वो चाटे के परे। गोड़वा तो बड़ी दूर बा भाई। ढोढ़ी चाटे बदे तू बियाह करबा? आज के डेट में जेकर जेकर शादी भई बा, उहें से दर्शन मिले सबके। उ बैठ के काव करत ह उहें? अरे रह जे देखी त, रह जे देखी त का करत ह उ? का यार, ई का करत है यार? ई का करत है? ढोढ़ी चाटत है, चाटी न पावत है यार सरवा। एकदम पगले है का यार? कैसन आपन ढोढ़ी चाटत है? बैठा, बताई। बतावा। ई बतावा। हाँ। एक ही गाना आए रहा, सुने रहा, देवरा ढोढ़ी चटना बा। हाँ। तो ओमे उ ढोढ़िया चाटे रहा, तो वह हमहू देखत हई कैसे उ ढोढ़िया चाटे रहा। हम 3 दिन से ट्राई करत हई आपन ढोढ़ी चाटे के। या, तोहू चाटा, देखा पाई जात है। बे, बे, हट। तो चाटा, उहे तो कैसे उ सरवा कह देस कि देवरा ढोढ़ी चटना बा। बे राजू रे, ये एकदम बकचोद है। कैसन बकचोद? वो अपन ढोढ़ी चाटे रहा, वो मेहरारू ढोढ़ी चाटे रहा। मेहरारू ढोढ़ी चाटे रहा? और का बे, वो मेहरारू ढोढ़ी चाटे रहा। मेहरारू ढोढ़ी? और का, वो अपन चाटे? तब आज सरवा हम आज 3 दिन से आपन ढोढ़ी खींचत हई, सरवा पौते ना हई। सब तो कहते रहे तू बकचोद है, लेकिन आज हम यकीन नाय करते रहे, आज यकीन कइए तू एकदम बकचोद है। हम बकचोद हई? तो और का बे? हम बकचोद हई, उ सरवा बकचोद रहा, जौन मेहरारू ढोढ़ी चाटिया त कहता हूँ, ओमे इतना माटी गर्दा लाग रहा था, उ चाटिया त चाटे वाली चीज तू है। चाटे हा कि नाय चाटे? वही में इतना गर्दा माटी लाग रहा था। हाँ। अच्छा, ये बतावा, हम लोगन शर्ट पहिरे, तू टी शर्ट पहिरे है, हाँ। इतना तोपाल हो, ओकरे बावजूद गर्दा लगी जात हो, ने? एक तो बार ओकर तो मेहरारुआ का तो इतना खुला रहत है, देखे आग ना मेहरारू ढोढ़ी। वो सही है, देखे ही, एक बार चाट, तू चाटे है कि नहीं? एक बार चाट लेबा ना, बहुत आनंद पउबा, इतना आनंद पउबा कि सोचबा बार बार चाटी। एकदम से रही है, कुल मिला गंदे मनई, ढोढ़ी चाटियत है। नाही, नाही चाटी, कैसे उ कहेस तब? उहे तो सरवा पागल रहा, उ सरवा ना, उ जौन चाटे रहा, जौन हमें बकचोद कहत है ना, आए रहा, उ बहुत, बकचोद उ रहा। उ बहुत बढ़िया मनई, उ मेहरारू के ढोढ़ी चाटे रहा, तू अपना ही चाटत है। ये सरवा, उ कैसे ओकर खनवा पचाओ यार, उल्टी होई होई सारे के। एक बार चाट लेबा ना, कुल त्याग देबा, सोचबा ढोढ़िए चाटी। ए, ढोढ़ी चाटे के। तब का यार, तू रहिए एकदम बकचोन्हर रही। तोरे ना समझ में आवत त का अपन चाटे लगा, वही देख ले होता। बरतिया आए रही ने, हाँ, हाँ। डीजे बजत रहा। हाँ। देवरा ढोढ़ी चटना बा। बा, बे त वीडियो देखबे नाहीं करे। अब मोबाइल है ये ना कि हम देखी, बताओ। अरे पड़ोसी के मांग ला, पड़ोसी के मांग ला। पड़ोसी हमें देई? ना पड़ोसी दे, केहू के मांग के देख ले, खिलाई ले। पैसा हो त हम लई न लेई। वीडियो देखबे न करबा, तोहरे लगे बैठा बेकार बा बे। अरे यार, बैठा, का कहाँ बैठी? जाबा? जाई आपन तू तोरे ज्यादा ढोढ़ी चाटे? हम कौन ढोढ़ी चाटब? तोहरे के नाई पागल है क्या हम? त ढोढ़ी अब भाई चाटब। तू ही कहा, एक दाई चाट लेबा, बड़ा मजा आवत है। अरे त हम मेहरारू के ढोढ़ी चाटब का अपने चाटब? आपन के चाट पाए बा? तू जाता मेहरारू ढोढ़ी चाटे? जब बियाह शादी होए त मेहरारू ढोढ़ी चटाए। ढोढ़ी चाटे बदे तू बियाह करबा? आज के डेट में जेकर जेकर शादी भई बा, उहें से दर्शन मिले सबके। यार, बियाह कइया तक मेहरारू आए त खाना बनाई के दिए, कपड़ा लत्ता कचारे। बे, बे, आज के खाना भी त बियाह करत बा। त? मेहरारू आवत है। ढोढ़ी चाटे बदे त बियाह और का न? रह गया एकदम। एक दिन मोबाइल उठा के देख ला। मतलब का होत? हमहू बियाह करब त हमहू ढोढ़ी चाटे। त और का न? हम बियाह बन करब। जिन करत तबे सुकून रहबा, नहीं तो एक ढोढ़िए के साथे। और का यार, मान ला खाना पीना खाए है, अब सरवा के एक नाते कहते तोरे लगे बैठे बेकार बने। ई बतावा, ढोढ़िए चाटे में सरवा बिलखावन ना लागत, मना ना बेकार लागत? बिल्कुल नहीं। शादी के बाद सुन ल का का करे के परे, ढोढ़ी चाटे के परे। फिर ओकर गोड़वो चाटे के परे। गोड़वा त बड़ी दूर बा भाई, अबे सुना का का करे के बा। हाँ। खाना बनउबे, हाँ। धोती साया कचरबे, के यो काम करे के परे। माई बाबू कहीं कौन सुख हमें देत है, बिहान लेके रहबा अलगे ढोढ़िए चटबे तू। हम बियाहवा न करब, जा वहीं तू चाटा। हम त चटबे ही करब। चटबे? तब का? तोरे बाबू से अब्बे चलते ही कहा। हमरे बाबू अब्बे चलते ही कहा। ए, सुन। अब्बे ए भाई, ए।